बाबा, एको कस्टमर नाहीं आवत है। चिंता मत करो बालक। लगाता कुल समझदार होइ गया है, हमरे सबके चक्कर न पड़िहैं। चिंता मत करो, जहाँ बाबा बंगाली वहाँ कस्टमर और जहाँ कस्टमर वहाँ बाबा बंगाली। दूर दूर तक तो कुल खालिए देखात है, कौनो देखात नहीं है। एक बाबा बंगाली की जय हो, बाबा बंगाली की जय हो, बाबा बंगाली की जय हो। अरे, अरे बालक, बालक उठो यार, उठो, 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 उठो। क्या समस्या है बालक? प्रणाम किया जाता है। रुको। नीचे नहीं। बाबा की जय हो। तुम्हारी सारी समस्याएं मैं समझ गया। पढ़े लिखे नहीं हो, आठवीं कक्षा में हो, पास होना चाहते हो। बाबा जी चमत्कारी है। बाबा बंगाली की जय। तुम्हारे प्रिंसिपल का नाम राहुल दुबे है। अरे चमत्कारी है। बाबा जय हो, बाबा जय हो। तुम्हारे घर में तुम दो भाई, एक बहन और तुम्हारे माता पिता। अरे बाबा, मेरे खानदान नहीं, पहले हम जहाँ का आए हैं वहाँ बताइए। क्या बताएं, बताओ। तुम्हें पास होना है। पास करा दीजिए बस। 10,000 दान दो, पास। कहाँ पर देना है बाबा? बाबा के चरणों में 10,000 का दान दीजिए, आपको मुक्ति मिल जाएगी पढ़ाई लिखाई से, आप पास हो जाएंगे। बालक, बाबा के चरणों में 10,000 का दान देने से तुम्हारी हर समस्याएं पूरी हो जाएंगी। जय हो बाबा। बाबा, कहाँ पर देना है? इनके पास दे दीजिए। आइए, आइए, हम आपको लेकर चलते हैं दान दक्षिणा। बाबा बंगाली की जय हो, जय हो। 10,111 रुपया का दान देना होगा तुम्हें। बाबा तो 10,000 कहे। अरे बाबा 10,000 कहेन, हमार कमीशन न बने? फोन लगाए के पड़े, कहाँ कहाँ कुल जाए के तुम्हें पास कराए के पड़े, समझा करा। चला अच्छा, दइ देत है। हाँ। संझा के मिले। पेमेंट कर दे। हाँ। और हम अब तोरे प्रिंसिपल से बतिया लेते। जा तू अब, जा। जा, बाबा की जय हो, बाबा बंगाली की जय हो, बाबा। हाँ राहुल भैया, जौने के धमकियाए रहे, हाँ, वो ओके पास कर दो, हो गया ओकर काम, आज देस 11,000 रुपया। ठीक। ठीक। व्यवस्था होइ गई। ए बाबा, ए, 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 अरे, क्या हुआ पुत्र? आदेश दा, जहाँ 10,000 व्यवस्था होइ। क्या बालक, पास हो जाएगा तू। हेलो। जय बाबा बंगाली जी। जय बाबा बंगाली। बाबा बंगाली जी। जय हो। सुना, संझा के पौवा व्यवस्था होइ गई बा। अब जा ना, आवे तो भाई, आदमी और देखा, आवत है कि नहीं? देख, लगा अंतरात्मा से देखत ही बालक, एक खिलाई के आवत हऊ। अरे, तोहार अंतरात्मा कुल जानत हई हम। तो हम जानत का हमरे साथ कमीशन ना मिले। कमीशन लिए हो? बाबा बंगाली जी, हम ना आए, कोनो लेके आए लगा था, देखा? आ देखा, ऐसा लोग के फंसाए है ना, बहुत बढ़िया। राहुलो भैया अपने संगे लोग कमीशन देक पड़ी, जाना ही नहीं। 50 रुपया देख खाओ। 50 रुपया लेही, 10,000 तू घपला किया, उन्हें 50 से देबा, आधा देक पड़े कहे हैं। अब ओए राहुल भैया, बात करवाए, ठीक है? चलो बात करा दे भाई, और देख, कोनो आवत है कि नहीं। 4,000 में कहा, 500। हाँ। का भा हो, का भा? अरे एक बाबा आइहन हुई। कहाँ आइहन? वो ये सबके एकदम वो करवाए देत हन। का करवाए देत हन? हम पास नाहीं होत रहे, हमें पास कराए दे। तू पास नाहीं होत रहे? हाँ। किथा में? अरे यार, स्कूल में। कौने स्कूल में पढ़त हो? अरे चला, तोहरो लगता। हमरो करवा देता, बिहावा नाहीं होता हमार। चलो। ई बताओ बाबा, कौन बाबा हैं? हैं बाबा। जय बाबा की। जय। गुफा तो बहुत बड़ा बा। बाबा। बस, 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 बाबा, वहीं से, वहीं से, वहीं से। बाबा हमार बिहावा करवाए, बिहावा नाहीं होता हमार। यहाँ पे आओ बालक। हाँ बाबा। जुआ उआ हेरत है का बाबा? बैगन। बालक, अभी हमारी खुद शादी नहीं हुई। बाबा खुद कुंवार है, तोहार बियाह कहाँ से करावे? अबे नौ रनुए हैं। हाँ। अरे बाबा, तो हमरो करवाए, तू न करबा तो हमार करवाई दे। तुम्हारी अवश्य शादी होगी बालक। का होए? बैगन। शादी ब्याह में कितना खर्चा करोगे? थार और मिले कि ना मिले? शादी होइ जाए तो वो दे। थार नहीं है। शकल नाहीं देखा था। थार नहीं। अरे बाबा, मिले कि थार ना? नहीं है। अच्छा, ना मिले। हमार कहिया होए? हमने शादी नहीं की शिष्य। हमार करवाऊ ता हम तहार का करी लेके? बाबा 50,000 रुपए खर्चा करना पड़ेगा। किथा में? शादी बदे, वरना तुम जाओ। 50,000 पहले सदिया करवाऊंगा, जौन मिले तब देब ना। पहले 50,000 दो। थार और मिले कि ना मिले? शकल देखी अपनी, कुत्ते जैसी शकल और लोंगे थार। हीरो जैसे तो बा, 20 बीघा जमीन। तब काहे के शादी नाहीं है? ये महाराज, बाबा जी, सुना बाबा। कौन हो तू? भाग। अरे हम ना सुनी, हमार बिहावा होए। तुम्हारे शादी होगी। का होए? बाबा सुनो, 50,000 देने के बाद। बरवा कुल झर गया भाई का। बार सार झर गया बाबा, 35 अरे तो का तोरे जैसे घचना लग बैठाए ली का? हम तुम्हें श्राप दे देंगे जिंदगी भर। बाबा, हमार लड़ाई है। ऐसे ना बोल। अरे नहीं बाबा, सदिया करवाई दे। बंगाली बाबा के जयकारा लगा, पहले गोड़ा ते श्राप दे देंगे हम तुमको। जय हो। श्राप दे देंगे। बाबा बंगाली, नहीं, नहीं बाबा। बाबा ना। अरे 50,000 के माल चला जाए, गुस्सा थे। ये है कि नहीं 50? हाँ। अरे तो पहले बियाहवा करवा, दहेज मिले तब देब ना। पहले पैसा फिर ब्याह। हमहू आए रहे, पहले पैसा दे तब हमार काम भा है। इसका हालत से पैसा लिया तू दे दिया। चाहे जितना देहे देहे ना, पहले दे। बाबा, सदिया करवाऊबा कि ना? हो जाएगा। जय बाबा। अरे कहिया होए? सन 2080। 79 हो गया रही। हाँ। ये करवा बाबा। अब हाँ बार झड़ गया बा, 79 में दे दे भाई। अब तोरे जैसे हाँ, तब गधा चला लगा। जाए। अपने बियाहवा छेनवा न खाई पाई। हाँ। अरे ऐसा मत करा बाबा, हमार सदिया करवाऊबा कि ना? फिर एक उपाय है हमारे पास। उपाय? कौन उपाय? बाबा बन जाओ। नहीं, नहीं, नहीं।